चावल सकेला खाबे जा, हियाँ एक हमारी सौतेल बिटिया है। हाँ, अरे यही का दिन भर इधर उधर, इधर उधर घरवा परा रहत है। कबो भाग जात है अपन बड़की अम्मा कइती, हमार तो दिमाग खराब रहत। अब बड़की अम्मा ऐसी खावत है, भरत है। सीमा, ए सीमा, काहे खातिर नहीं सीमा, सीमा घोरावे आई? घर के काम धंधा चौका बर्तन करत, तुम्हें इतना आवारा नहीं घूमत, जा हियाँ से। अरे चाची, सीमा दीदी किताब मांगिन ना, कहिन हमका किताब दे दिया, हमहू पढ़बै। सीमा दीदी तुम्हें अब पढ़िया ना, नाव कटाई दीना उनका स्कूल से, नाव कटाई दीना, घर में बैठे, कौनो जरूरत नहीं पढ़े लिखे के। किताब लेके आई काल, हमका किताब जब टेम मिली काम धंधा से तो हम पढ़ लियाबै। हले सीमा दीदी, पढ़ लिया किताब से। ए सिमिया, ए ऐसी के निहार जरा। अम्मा, हमका ना मारो, हम सारा कुल घर के काम टहल करबै, लेकिन हम पढ़ाई करबै अम्मा, हमका पढ़े दियो। तो कसा की हिम्मत पड़ गई, हिम्मत पड़ गई है। हम कह दीना एक बार कि नहीं पढ़े तो नहीं पढ़े। अम्मा, हमका छोड़ दियो, हमार बार छोड़ दियो। आ लागत अम्मा, छोड़ दियो, हमार बार छोड़ दियो। ए चाची, दीदी का ना मारो, काहे मारतू दीदी का? यहाँ काम धंधा करके दीदी पढ़ लिया है, तिनी को का होई जाई? तो भाग जा नहीं बहन, तुमहू का यहाँ बहन मारब लपड़िया उबे। नहीं यहाँ से नीलमिया चुप्पे भाग जा। हे अम्मा, हम हाथ जोड़ी, हमका पढ़ लिए दे, थारा पढ़े के बहुत शौक लागत हमका। उठ जा चुप्पे, उठ जा, उठो, उठो यहाँ से। झाड़ू वाड़ू लगा जा, बासन वासन मांजा, चल, चलो, चलो, जा नहीं बहन लपड़िया उबे। आई बड़ी पढ़ी लिख के कलेक्टर बने, कलेक्टर आई बने के मरी जाती है। जा यहाँ से जल्दी। तुम का यहाँ खड़ी मुँह तक तो? जा, जा जल्दी अपनी अम्मा के पास जा। कापी वापी ऐसी धरो जानी, फाड़ फूड़ के बहन भाग जाबे तुम्हारा कापी कापा। आई बड़ी कलेक्टर आई बने के मरी जाती। आज हमार अम्मा होते तो हमार अम्मा जरूर, जरूर पढ़े पठौते। सब गाँव के बिटिया सब पढ़ती, हम इनके नहीं पढ़े का मिलत। हमरे बहुत शौक है पढ़े लिखे का। चली बासन मांज लई, नहीं अम्मा आई तो मरबा करी। ए दीदा, ए दीदा। काया छोटकी, काहे खातिर नहीं आई? चली जा, नहीं हमार अम्मा बहिन फिर मारी तोही का, डांटी है बहिन, हमका तो मरबे भजा हियाँ से। ए दीदा, हम एक बात बतावे आन है, तुम्हारी वही जौन फाट फाट तुम्हारा बस्ता है ना बैग, वही में है ना अपनी कॉपी घुसेर के, वही में छिपाए के रखिया है अपन किताब, वही में पढ़ी लिहा, ठीक है? सही कहे भाई, अरे ई तो बहुत बढ़िया करे, हम याद कर लियाबे, हम पढ़ लियाबे, थोड़ा थोड़ा पढ़ लियाबे, ठीक है? जाओ यहाँ से जाओ, नहीं अम्मा आई जाई तो मारी तो वहू का मारी, हमहू का मारी, जाओ यहाँ से। अरे सिमिया, बासन धोए भाई, तो हियाँ जल्दी से हियाँ झाड़ू वाड़ू लेके आ, एक खोरिया में तेल लेके आ, हमार खोपड़ी में हियाँ तेल तीन लगा दिया, हमार पैरन हाथन में हियाँ मालिश कर दिया है। आइत है अम्मा, आइत है। ए, जा हियाँ से जल्दी जा बहिनी, हमार अम्मा घोरावत नहीं देख ले जाई तुमका तो मरबो करी, जाओ जल्दी से, जा जल्दी जाओ हियाँ से। अच्छा ठीक है, जाइत है दीदी। चली देखी अम्मा काहे खातिर बुलावत, अबे बसनो नहीं मांजी भए ना। काहे अम्मा, काहे की तई बुलाया है? तुमका सुनाई नहीं परा नानी, तेल लइके आ, हमारे हाथन गोड़न में मालिश करवाए। का हवे मंझली, हैं? तोही का मालिश करावे बिटिया से शरम नहीं लागत है? बिटिया से कहूँ मालिश करावे का चाही? ए जीजी, तुम तो रहे दिया हमका बतावे का यहाँ। तुम अपनी बिटिया का जौ करावे को जौ कराओ, हमारी बिटिया के बारे में तुमका बोले कौनो अधिकार नहीं ना। हमका जौ मन होई जौ करउबे। हे बड़की अम्मा, हमरी अम्मा से कही दिया ना कि हमहू के स्कूल जाए दिया करें। हाँ, ननकी के साथे हमहू जावा करबे। देख वे मंझली, यहू के स्कूल जाए दिन करे, बिचारी केतना पढ़े का मन ले, हमें बिटिया के साथे यहू के जाए भेजाए दिन करे। बहुत मन है चोराए चोराए कापी किताब मांगा करत तो दिया नहीं देती, अब काल ही तो दिया नहीं दी, हमसे बतावत रही हमार बिटिया, दई दिन करे। ए जीजी, तुम अपनी बिटिया पढ़ा लिखा, चाहे कलेक्टराइन बनाओ, चाहे आईएएस ऑफिसर बनाओ, हमका हमारी बिटिया पढ़ावे लिखावे कौनो जरूरत नहीं ना। घर पर आरे जइहें, काली कहिहें ससुरे विदा होई के, चौका बासन करिहें, नाई सहूर गुण त सास कही कि सौतेल महतारी सिखाइस नहीं, तुमका थोरे सुने का मिली, सुने का हमका मिली जीजी। अरे बच्ची मंझिला, ती सोचा पढ़ाई लिखाई जरूरी, माने चौका बासन जरूरी, टेम टेम पर चौका बासन कराओ, सब चीज सिखाओ, लेकिन पढ़ाई लिखाई बिना कुछ नहीं ना आजकल की दुनिया में। पढ़ाई लिखाई बहुत जरूरी मंझिला हो। पठे दिन करो प्राइमरी स्कूल में, यहाँ फीस फास थोरे परत ही। हम कही दीना तो कही दीना, हमका नहीं भ्याजे क तो नहीं भ्याजे का मने। हमका हुआँ पढ़ाई लिखाई कराए के हुआँ लौंडे लफाड़ी हुआँ घूमा करे दुनिया भर के स्कूलन में है, यहाँ बात हुआँ जा जा हुआँ गुरछल्ला उड़ौती बिटिया, कुछ नहीं करती। ई का है कहा तो मंझली, छोटी छोटी बिटियन कहीं भी तना कहे के चाही, हैं? कहीं भी तो आला थी। हे अम्मा, हे अम्मा, चाची काली अब डांटी न दीदी कहीं हमार ना किताब दिया तो किताब नहीं दिया दीनी, हमहू भगाए दीन ना है। अच्छा चलो जाओ, जाओ घरे जाओ, तुम जाओ, जाओ हम समझाए देबे, जाओ। ए बड़की अम्मा, मो बड़की अम्मा, तोहरे हाथ गोड़न गिरी, हाथ जोड़े, हमहू का पढ़वाए दिया, समझाए दिया, हमरे बप्पा के लगे फोन करी के, हमार बप्पा पैसा भेजत फीस खातिर, अम्मा सब धर लियात है, हाँ, पढ़ावत नहीं, बप्पा के पता नहीं, नहीं बात अब। देख रे मंझली, अगर यह बात पता चली जाई देवर राजा कइहाँ, तोरे मनसवा कइहाँ, तो का कही वो बेचारा हुआँ से कमाए कमाए रुपया भेजा तोहरी खातिर खर्चा पानी का, अपनी बिटिया के पढ़ावे लिखावे, अते बता हियाँ धर लिया। ई बात अगर वही का पता चले काल्हि का, तो तोहू मारी पीटी जइहे, बहुत बड़ी बवाल होई जाई, होई सकत है ऐसा ना हो तोहिका छोड़ी दिए, हैं? बहुत भरोसा करिके तोहिका लावा, समझान बुझान तब दूसर बियाह करीसी, नहीं तो वह करत नहीं रहा बियाह, कहत रहा सौतेल सौतेली हुआ त हम ना लउबे भौजी, लेकिन बहुत समझाए बुझाए तोहिका लावा बियाह करके। का करी समझाए बुझाए बियाह करके लाए हैं तो अपनी गर्जन लाए, उनका घर दुआर संभारी, उनके बिटिया संभारी, तब जाए के भी आज बम्बई कमाए रहे, ऐसे थोड़े कमाए रहे। यहाँ उनके बिटिया इतनी जवान सवान होई रही, उनका संभारी सहूर सलीका सिखाई थे, उन्हीं खातिन तो करी थे, काल का परारे घरे बिटिया जाई, आखिर हमरे सहूर तो सीखी सब। जिज्जी तुम हियाँ चली जा, अपने बिटिया कहीं पढ़ाओ लिखाओ, चाहे आवारागर्दी करा, चाहे स्कूल में दिन भर घुमाओ, लेकिन हमका अपनी बिटिया से काम धंधा करावे, हमका पढ़ावे लिखावे के नहीं ना, समझ गई? हमका ज्यादा ज्ञान बघारे के जरूरत नहीं। अइहैं ना इनके बाप, तो उनसे हम समझ बूझ लियाबे। जो सहूर गुण ससुरे में काम आई, वह सहूर गुण हम सिखाए दई थे। हे अम्मा, हम सब काम धंधा करबे, तोहार चौका बासन, घर का लिपना पोतना सब कुछ करबे, लेकिन हमका स्कूले जाए दिन करे अम्मा, जाए दिन करे। चली जा ना, यही तना लात मार मार तुमका हम कचट दियावे। नहीं जाऊँ काम धंधा परा हुआ लइके, और तेल लगावा है हमरे गोड़ा नहीं है, मालिश वालिश करावा है, फिर बासन वासन मांजे जाए बाद में यहाँ। चौका बासन करा, हमका आलू पराठा बनाई दिया, और बढ़िया बढ़िया जौन है कि सब्जी बनाई दिया। ए मंझली देख, फिर सोच समझ ली, बहुत गलत करत बिटिया के साथे, बहुत। अबे तोर बिटिया होते, तोरे कोखे के जन्मी होते, तो तोहिका पिराते, लेकिन तोरे कोखे के जन्मी ना है ना, ई खातिर नहीं तना दुर्भाव करत सौतेली बिटिया के साथे। चली जा हियाँ हमें दुआरे से, हमका ज्ञान का जरूरत नहीं, कहो ज्ञान ना बघारा हियाँ। हमार बिटिया है, हम चाहे जस पाली पोसी वही का। हाँ, हाँ, जाब तो हइये, तुम्हें दुआरे हियाँ नेवता खाए नहीं आए ना, लेकिन एक बात सोच समझ लियो मंझिला, काल का तुम बहुत पछताए वाली, बहुत पछताए वाली हो, जो ई बीत के दुर्भाव करतू है। भगवान तुम्हारे साथे इतना करिहैं ना कि तुमका बतावत ना बनी। चली जाओ हियाँ जिज्जी चुप्पे, हम कही तबे बड़ी भड़कवा आई तो ना तुम्हारी इज्जत ही करी था। हम नहीं चाहे कि तुमका हम उल्टा सीधा कही। हियाँ से निकल जा हमें दुआरे चुप्पे अपनी बिटिया टिटियन का लइके। बड़ी कलेक्टराइन बनाए ने, अपनी बिटियन का बनाओ जाए कलेक्टराइन। आ कापी किताब लइके हमें दुआरे दिखाई ना पड़ी, नहीं चीर फाड़ डरबा आगी लगाई दिया बे कापी किताबन में। नहीं हमारे बिटिया के सामने कापी किताबन का नाव तक का ना ले गो। अरे मोर भैया, अरे बपैया मर गए। अरे हमार पेटौना काहे दर्द हुए लाग। अरे राम हो राम। अरे राम राम, हमका बचाई लिया। अरे राम राम, हमार पेट, पेट जैसे कहू करिया जम गोली ढाई ढाई दागी रही से। अरे राम रे राम, का होइगा तनी जल्दी भगवान, हमरे पेट में का होइगा? अरे का होइगा मंझली, उठ उठ, का होइगा, उठ उठ उठ। अरे जिज्जी, का होइगा हमरे पेट में भगवान? हाँ, तनी जल्दी बहन, नीके नीके बतलाइत रहन। अरे राम रे राम, ए बिटिया दवाई पड़ी ते ले आ कि गैस वैस तो नाय बनी गए। ले आ बिटिया, ले आ। अच्छा अम्मा, अच्छा, टेंशन न ली, हम जाइत, जाइत बहन, जल्दी से लेके आए दवाई। राम रे राम, बैठा नहीं जात ना खड़ा होन जात, का होइगा तनी जल्दी भगवान। अरे ले आ बिटिया, जल्दी दवाई ले आ, पता नहीं का होइगा, तनी जल्दी ले आ। लाइत है अम्मा, लाइत है, रह जा, लाइत है। हे अम्मा, ठीक होइ जाई है अम्मा, ना राली दवाई ले आन, जतनी भीतरे रखी रही, वही मा जौन है कि बक्सिया मइहाँ, सब उठा लान, ले अम्मा, ले दवाई। अरे हमका निखार के दे पढ़ी के, पेटे का दर्द वाली दवाई पढ़ी के दे, पेटे का दर्द वाली। ए अम्मा, हम त पढ़ियन नहीं, हमका नहीं पढ़े आवत, हम कसक पढ़ी, हमका कुछ नहीं आवत इमा पढ़े लिखे, हम कसक जानी। ए बड़काई जिज्जी, अपनी बिटिया घोरा जल्दी से, अपनी बिटिया घोरा जल्दी से, छोटकी का, वह आवे, वह पढ़े आए। अरे बिटिया, पढ़ के दे, दर्दे वाली दवाई दे, कौनो यहाँ अपने चाची का दिया। हम ना दियाबे अम्मा, पढ़ाई लिखाई खातिर तो चाची डांटा करती, हल्ला करती, हम ना दियाबे इनका दवाई, मरा दियो। दे दे जा बिटिया, ई बितना करे के तो चाची आए, दे दे, गुस्सा करी से होई, होई तो ऐसे बड़ी बड़का वाही, जा, दे दे जा दवाई पढ़ी के। अच्छा ठीक है अम्मा, तू कहतू तो हम दे दे, नहीं निकाल हम मरिन जाई दई तो। हाँ, बहुत हमारी दीदी का सतौती, बहुत हमका जौन है डटती है, कॉपी किताब लेके आई थे दीदी के दिया तो। जा अच्छा दे दे जा, जा, ई बितना कहे के जा, तो इनका तो हम पढ़ाई थे लिखाई थे, ई खातिर तो पढ़ाई थे लिखाई थे कि ई बीत के समस्या परिया उठे, अपने आप पर खड़े हुए चाहिए, काम आवे के चाहिए। अब तो पढ़ी लिखी है तो काम आ जाई है, जा पढ़ी के बताई दे दवाई कौन है दर्द का। अरे दिया बच्ची, जल्दी से मरी जाबे नहीं तब। अरे पढ़ी के दिया भाई, अब ना कहबे कुछ, जल्दी आओ। ले चाची, यह वाली दवाई आए, लाल वाली, खाई लियो। इमा लिखा, पेटे के दर्द वाली आए। अरे राम हो राम, बिटिया हमका माफ कर दिया। अब जान गयन पढ़ाई लिखाई का महत्व। अगर तो आज ना होते बिटिया ना होते, तो हमार तो जान गए रहन, तो भगवान का बहिने ये लग्गन प्यारी होइ जाइत। लागत भगवान हमार गलती का सजा बहिने दे दिहिनी। बड़की जिज्जी हियाँ आओ तई, हियाँ आओ तो बड़की जिज्जी। हमार से मियाँ बिटिया हियाँ आवे, दोनों हियाँ आओ, दोनों जनी हियाँ आओ तई। हे बड़के जिज्जी, हमका माफ कर दिया, सीमा बिटिया, हमका माफ कर दिया। काल से, काल से बिटिया स्कूले जाए, पढ़ाई लिखाई का महत्व आज समझ में आएगा। आज तुम पढ़े लिखे हो तो फट से दवाई का नाम पढ़ के बताई दे तू, दर्द के दवाई। अगर यह न होते छुटकी, छुटकी न होते तो आज तो हम भगवान का प्यारी हो जाए, क्या हो जाए। अब समझ में आएगा। काल से बिटिया तुमका कौनो काम, चौका, बासन, रोटी कुछ करे के जरूरत नहीं, ठीक है? ठीक है अम्मा, ठीक है। नहीं, नहीं अम्मा, काम धंधा करौबे तुम्हरे साथे, मुदा पढ़े हमका जाए दिन करो, हम पढ़े लिखे होई तो द्याव कत्ता काम आ जाई तो। बड़की जिज्जी, हो जीजी, आज से तुमका हम अपन महतारी मानित है। तुम बहुत सिखौतू पढ़ौतू रही कि नाहीं नाहीं, बिटिया के पढ़ावे के चाही, लिखावे के चाही, सौतेले व्यवहार ना करे के चाही, लेकिन हम समझेन नहीं ना। अब समझ में आइगा पढ़ाई लिखाई के महत्व। अरे नाही बहिनी, समझ गई, ऐसे बड़ी कौनो बात नहीं हमरे लिए। ठीक है, अब बिटिया के पढ़ाओ लिखाओ, अच्छे से प्यार से रखो, दुलार से, दुलार से रखिहो तो बिटिया तुमका होई, तुम बिटिया का होइहो। नाहीं नाहीं बड़कई जीजी, तुम सही कहतू, काल से छोटकी के लंच और अपनी बिटिया का, दूनन का लंच हम बना के देबे बड़की जीजी, तुम टेंशन ना लियो, दूनों बिटियन का हम जिम्मेदारी लेब, हम पढ़ाउब लिखाउब बिटियन का यहाँ, ठीक है? तो देखे बहिनी होरी, बहिनी होरी, जब से जागो तभी से सबेरा, बेटी पढ़ाओ बेटी बचाओ। हाँ, बेटी पढ़इहो तो बेटी बचिहै। आजकल की शिक्षा बहुत जरूरी है आजकल के जमाने में यहाँ। तो आपो लोग आर पास पड़ोस में यहाँ ऐसी शिक्षा जरूर सबका दीन करो, जेके साथ अन्याय हुए बेटिन के साथ। तो बहिनी होरी भैया बाबू लोग, ये वीडियो कैसी लगी कमेंट करके आप लोग जरूर बताएं। तब तक के लिए बहिनी भैया होरी राम राम। दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर लियो, प्यारे प्यारे कमेंट कर दियो। बाय बाय दोस्तों।